अरे देखे विधायक जी, ए, अरे चला पहले ये माहौल संभाल ले जाना। चला फिर जी, हरे के हवाले चला जाए। यही मोहल्ला बहुत बड़ा बा, यही संभाले बा। भाभी जी प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम। देखा ध्यान दिहो, चुनाव सामने आई बा। ठीक बा भैया, ठीक बा, अबकी तू ही जीतबा। तू इतना बढ़िया मनई है ना कि 100 का 101% तू ही जीतबा। दया दृष्टि बनाए रहा बस। ठीक बा भैया, ठीक बा, प्रणाम भैया। भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे विधायक जी प्रणाम। भैया, भैया आशीर्वाद। अरे यार विधायक जी, तो देखा तही बड़ा बॉडीगार्ड वगैरह लेके घूमे लागे हैं। भैया जुग जमाना बहुत खराब चलत बा, ते बिना समय के अनुसार लेके चले के पड़त है। बात तो सही है। नहीं, नहीं, सही कहा था। लेकिन विधायक एक बात बोला, बुरा जिन माना, बॉडीगार्ड आप थोड़ा हमें कमजोर लागत है। जैसन बॉडीगार्ड हट्टा कट्टा हो चाहिए बॉडी बिल्डर, वैसन लागत नहीं है। ना समझ पाया अबे तक। हैं? जितना बड़ा फार्म हाउस होत है, उतना बड़ा मकान नाई होत। अच्छा। जितना बड़ा मकान होत है, उतना बड़ा दरवाजा नाई होत। बात तो सही है। जितना बड़ा दरवाजा होत है, उतना बड़ा ताला नाई होत। और जितना बड़ा ताला होत है, उतनी बड़ी चाबी नाई होत। ते सब उ चीज हैं कि छोटा बम बड़ा धमाका। ये सब उ शेर हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। नहीं, नहीं, तो ठीक है, जमाए रहा, भौकाल ऐसे जमाए रहा विधायक जी, ठीक है? बस, बस। ठीक है, चला, प्रणाम। भैया, भैया, भैया। चला, नेताजी के चक्कर में जिन पड़ा है ना, ऐसे कुछ न कुछ बहुत बात बोलत रहत है ना।